आप सबके बीच में हमार एक गाना आवे वाला है, मुकदमा 302। मुकदमा 302, जौन कि कल सुबह 10 बजे आप सबका यही चैनल पर देखे के मिले। और आप सब ज़्यादा से ज़्यादा प्यार, सपोर्ट, आशीर्वाद दइहें। और अगर गाना अच्छा लागे तो लाइक करिहें, कमेंट करिहें और वीडियो का ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहें। भैया, लाइव आवे के मेन मकसद यही है कि हम सोचे आप सबसे थोड़ा लाइव में बात हुई जाए। और मुकदमा 302, हमार नया गाना कल सुबह 10 बजे आप सबके बीच में आए। भैया, आप सब ज़्यादा से ज़्यादा लोग लाइव में जुड़ें और कमेंट करें, आप सब कहाँ से यहाँ, कैसे यहाँ। बहुत दिन के बाद लाइव आए ही हम। तो आप सबका बताए दी, यही चैनल सूरज प्रतापगढ़िया पे कल सुबह 10 बजे हमार नया गाना आए, मुकदमा 302 के। तो आप सब जरूर देखिहें और जैसे भी हो कमेंट में बताइहें, एह लिए कि अभी नए नए भाई गाना गाए ही, अगर कोनो दिक्कत होए तो क्षमा चाहत ही। उठ के बैठ के लिखो आराम से, तो हम जैसे बता रहे हैं, शिव प्रताप पाल, धन्यवाद भैया। पूरा लिख ले जाओ, चलो। आप लोग लाइव में जुड़न, बहुत बहुत धन्यवाद आप सबका। पहले 6 लिखो, ऐसे जैसे ऊपर लिखे। भैया, कल सुबह 10 बजे यही चैनल सूरज प्रतापगढ़िया पे आप सबके बीच में एक गाना आए, मुकदमा 302, सुबह 10 बजे। आप सब जरूर देखिहें। 9 लिखो। चलो, एक लाइन और बची है, तो पहले 7, 7 लिख डालो। पहले 7 लिखो यहाँ से। लिख डालो, 7, 7 लिख डालो। का हुआ? चलो, ठीक है, चलो लिखो। चलो, नहीं हो जाएगा, चलो, हमारा नहीं चलो, लिखो। 7 लिखो, लिखो बेटा, बोलो, मुझे रोटी बनाना है, बोलो। बढ़िया भैया नदीम भाई। हाँ भैया, खुद गाए ही, खुद लिखे ही। राइटरो हमहीं ही, सिंगरो हमहीं ही और एक्टिंगो हमरे यहाँ है। भैया, आप सब जरूर देखिहें मुकदमा 302, जौन कि यही चैनल सूरज प्रतापगढ़िया पे कल सुबह 10 बजे आप सबके बीच में आए गाना। और बाकी इंस्टाग्राम, फेसबुक कुल आए चुका बाटे, आप सब जाए के रील बनाए सकत हैं। हथवा। ठीक है भाई। भैया, आप सबका बताए दी, कल सुबह यही चैनल सूरज प्रतापगढ़िया यूट्यूब चैनल पे, जौने पर अभी लाइव बात होती है, यही पे हमार गाना मुकदमा 302 आप सबके बीच में 10 बजे आए और आप सब जरूर देखिहें। बढ़िया भैया, गुनगुन बढ़िया है, लिखत यहाँ स्कूल के काम। भाई चाहे जब आ जाए। रेशमा, हेलो। बढ़िया है भैया, या खेलत हैं। 8, फिर 8 बनाए 9। दीपक कुमार। बनाओ फिर ऐसे, आगे 8 बनाओ। हाँ, वहाँ बनाओ। हाय भाई। 9 वाली लाइन, ये एक लाइन है। भैया, कल सुबह 10 बजे आप सब गाना जरूर देखिए। पहिला गाना या, अगर कोनो गलती भय होए तो क्षमा करिए, बाकी तो अपनी तरफ से बढ़िया गाए ही। और मुकदमा 302 के गाना के नाम है। बाकी इंस्टाग्राम, फेसबुक और अदर साइट पे आ चुका बा गाना हमार। 3 यहाँ बनाओ। ये वाला। जरा है थोड़ा। ना दो, लिख लो बेटा, एक लाइन और लिख के। मैं बच्चा है, मैं भैया सुमन।